का करी भैया बाबू, हमरे कुछ सूझत नाई बा, आज हमार मना कुछ करे के नाई कहत बा, कान काहे। ए जिज्जी, जिज्जी हो। का हुए रे ललकी, का हुए? जिज्जी हो, जिज्जी हो, हरदम करे रहती। कौनो काम वाम है, कुछ बतइबे का हुए कि नाई? हाँ, नहीं तो। अरे जिज्जी, तू ना जानियो आज का हुई गए, बहुत बड़ा अनरथ हुई गए, बहुत बड़ा अनरथ हुई गए जिज्जी हमार। ऊ का रे ललकी, का अनरथ हुई गए? अरे जिज्जी, आज अपने गउँवा में एक ठो मनई मार के फेंका रहा जिज्जी। अब मनइवा ई गउँवा के बगलिया में के रहा, दादा, यस शराब पिए रहा, यस शराब पिए रहा कि कान के मार दिस, पते नाई लाग। और जिज्जी वहीं लोटा रहा, वहीं मरा रहा, पड़ा रहा वैसे। देखिन सब जने, ओके बाद लइके आए, पुलिस वुलिस लइके गए थाना में। ऊ कहाँ रे ललकी? वह वहीं गउँवा के पिछवा जौन रोडवा बा, वहीं फेंका रहा जिज्जी मार के मनइया। देखिन मनई पगलाई गइन देख के। तोसे के बताइस रे ललकी, तै कहाँ सुन के आवत है? अरे जिज्जी, वहीं रोडवा पे आवत रहेन ना, तो मनइया आपस में बतुआत रहिन, तो हम कहेन, "का हुए, का हुए?" गएन ऐसे कनवा लगाई सुनेन, तो पता चला कि एक ठो आदमी मार के फेंका रहा। देखियो भैया बाबू, आजकल के जुग जमाना कितना खराब बा, यही नाते शराब वराब नाई पिए के चाही। मनई दुश्मनी करे रहत हिन और मौका पाए पे मार दियत हिन, कुछ केउ कह पावत है? अब देखो का हुअत है। अब ये हुए मार के फेंक दीन, घर वाले परेशान रहे, खोजा करे हर बार, कहाँ गए, कहाँ गए, और जानी ना पावे, बाद में पता चले, ओ मरी गए वो तो, अब का हुई? हाँ जिज्जी, सही बात, यही नाते शराब वराब नाई पिए के चाही ना, मनइया मनबे नाई करतिन, पियक्कड़ सियक्कड़ रहा हुए कौनो। ओकर नमवा वमवा नाई पता है रे ललकी? नाई जिज्जी, नाम वाम मनइया नाई लेत रहिन तो का जानी, वैसे सुन के आए ना जिज्जी, अब आदमी से पता लागी कि का भय है, का नाई भय। अब तू कहाँ चल दियो जिज्जी उठ के? तै ई रहो घरे ललकी, अब्बे हम आवत है, जाई पता लगाए देखी के रहा और का बात रहा। ठीक है, तै घरे रहे, और मर्दवे नहीं है तो खाना पानी दे दिए। अच्छा ठीक बा जिज्जी, चलो हम हई घरे, तू टेंशन ना लिहो। जिज्जी गई भैया बाबू, अब पता लगाई कहीं है का हुआ था का नहीं। भैया बाबू, आप सब लोग जान लियो कि शराब वराब ना